महारानी, अभी तोहरे आँख ना खुली? दुनिया उठ उठ के आपन काम करे लाग, अबहीं तक महारानी के सोता परा बा। हे ललकी, तैका जूने बेरी कौनो डर बा कि खाली 12 बजे ले सोते है? आय, सुबेर होइ गे अम्मा, अरे बहुत बढ़िया नींद लाग ब्या। सुबेर होइ गे पूछत ही भतरा काटो, सुबेर होइ गे। हियाँ देखत ही दुनिया चाय पानी कइके निमकत बा, सुबेर होइ गे बहिन इनका। अरे अम्मा, रतिया भे ऊ मच्छर काटत रहेन, ऊ मच्छर काटत रहेन कि मेलहत रहेन है, नींद नाय लागे। और जैसन सुबेरवा भई, इतना बढ़िया नींद लग गए अम्मा, उठे के मनई न कहिस। ए, एका अखिया के काव कही, सुबेरवे सुबेरवे मुनात है। भतरा काटो, सुबेरवे सुबेरवे मुनात है। दुनिया के देखत ही काम बूत कइके सबके पतोहे धई दिहिन। हमरे तीन जनी हो, दुई जनी तो ऐसे हो, वह बड़की उठत है सुबेरे। जानत ही अम्मा, ए सस के है यही से निदिया जल्दी लागत है। अच्छा चला, खड़ी होइके हमार मुँह ना ताका हियाँ टुकुर टुकुर। एक ही दाना दहेजा ना लइके आइन, 12 बजे ले सोवे आए हैं हमरे घरे, तो टुकुर टुकुर हमार मुँह ताकत हैं। इनका हम सोचत है इतना परेशान करी कि छोड़ छाड़ के भाग जाए, फिर अपने बेटवा करी दूसर बियाह। बीति गइले सगरो सवनवा हो, हमरा भोला ना आवे। बीति गइले सगरो सवनवा हो, हमरा भोला ना आवे। तब तो केहा भोला सावन में अइबे, तब तो केहा भोला सावन में अइबे। बीति गइले सगरो सवनवा हो, हमरा भोला ना आवे। बसियाई गइले सगरो जेवनवा हो, हमरा भोला ना आवे। बीति गइले सगरो सवनवा हो, हमरा भोला ना आवे। रचि रचि के गौरा रानी गड़ुआ भरावे, रचि रचि के गौरा रानी गड़ुआ भरावे। बसियाई गइले, बसियाई गइले सगरो गेड़ुआ हो, हमरा भोला ना आवे। बीति गइले सगरो सवनवा हो, हमरा भोला ना आवे। बीति गइले सगरो सवनवा हो, हमरा भोला ना आवे। तब तो केहा भोला सावन में अइबे, सावन में अइबे हो, सावन में अइबे। बीति गइले सगरो सवनवा हो, हमरा भोला ना आवे। भतरा काटो, इनके गाना गाना परी बा, गाना गाना सूझी बा। वह देखत ही पड़ोसी के, वह देखा, मारपीट भई बाटे, सब जने अलगे बिलगे होत हैं, घरे में से निकार बहिरियाए जात हैं। एक एक दुलहिन हम पाए है, रच रच के भगवान देहे हैं। का होइ गे सासू अम्मा, काहे गुस्सान हो? तू ना देखत हो पिछुआ उहे हिरकावन खिया का भय बा? देखा वो सुबेरे से मारपीट भरा आए के उहे एक बैग बहरे निकार के फेंक उठा बाटे। कहत हैं सब जने अपन भाग भाग जा कहूँ। तो नाहीं देखत हो, खाली गाना बजाना शुरू करे हो। अब्बे सुनिहे, तिहे कहिए कि हमरे खिया आज झगड़ा लड़ाई भई बाटे, तिनके पतोहियन का खुशी मिला बा। अरे अम्मा, हम एक्को दाईं यहीं अइबे ना किहे, हम्मे का पता। ए, जब हियाँ हम एक्को दाईं अइबे ना किहे भैया लोग, हम का देखत हई कि केकरे अलगा बिलगी भवा, मारपीट भय बा। अरे तनकी जुल्फाहा के भेजू, जुल्फाहा का, कहाँ गईन? ए, खाना तो बनावत ही नहीं अम्मा, का हरदम गुस्सा करे रहत हो ओकरे ऊपर? तू तो बोलू ना हमरे बीचे में, तू तो तंचियो ना बोलू, बस तहार जवन फर्ज है उहे किहू, तू पतोह हो, उनहु पतोह हैं, लेकिन हम देखत हई। 1 रुपया के दान दहेज लइके आए रहीन हैं, आए रहीन। एक जने हमरे, उनके बाप या तुरंते बियाह मान लेहें, तब हम कहेन है कि हम सस घरे बियाह करब ना, वो हमें ठीक ना लागत हैं। कहत रहेन है कि उनके दान दहेज मिले ना, और बिटिया उनके एक नंबर के घमंडी लागत बिया, लेकिन मानेन है हमार बात, का जानी का देख के कइले हन बियाह। ए बुढ़िया पगलाई गई बे, पगलाई। ई बुढ़िया केहू का कहा न माने। हे माई, तू तो कहत रहो कि दुइये चार दिन में हम जुल्फाहा क निकार देबै, आ जुल्फाहा त अबहू हैं घरा में। सबर रखा बिटिया, सबर रखा। हम उनका देखे नाहीं चाहत हई, और उनका हम जब तक निकार न देब, तब तक हमरे चैन ना बा। उनका माई, उनका हमहू नाहीं देखे चाहित। अरे हमके पछुअरवा अपने घरा के जौन लड़किवा बाटे, वही से बतियाइत, वही से। अरे भिखैया से, भिखैया से। अब अगर ई भौजैया रहे ना, त ई बहुत चालाक बाटे, यहर वहर बहुत ताका झाँकी करत है। जान ले त हमार पोल खोल दे। हम केतना जल्दी सोचत है कि निकर जाए घरे से। और बड़की भौजी हैं, त उनसे कौनो मतलब नाय बा, के कहाँ जात बा, कहाँ आवत बा, वो केहू के नाय लखतिन जरतिन। कुछ कहत रहे रे गुठली? नाही माई, ये कहत रहे कि जौन पड़ोसी के ये झगड़वा भय बा। अच्छा, चला यहीं से हटा। जात हई माई, 1 घंटा तो देख नाय सकतू कहूँ खड़ी बैठी। हमहू यहाँ से बगल होई जाई। भवानी के जाए, करिया धई लिहिस। और काव करे के बा अम्मा? जा, वहीं गोबर बाटे, और कब कुल हटाई देहु सरिया में से, वहीं कंडा बनाई देहु, और इन्हन के पानी वानी भर देहु, पियाई देहु। और काव करे के बा? बैठे के बा, बैठे के बा, पूछत ही काव करे के बा अम्मा, राजगद्दी ले के बा। इतना काम बताई देहु सासू अम्मा, कैसे हम करब? का यही गाँव के मनई वही करे, तू कैसे करबू करे हऊ? और न करे के हो त हमरे घरे से निकर जा, हमरे घरे रहे के ठिकाना नाय बा। ए जात हई करी थे सासू अम्मा, करब जैसे बने। हम तो सोचत हई कितना जल्दी कह दे हम न कह पाई इनका खेदी। जाई खाना दई देई, नहीं त अब्बे इनहू जइहें बूढ़ा से कुछ ना कुछ जोरबे करिहें। हे बहिनी, ला खनवा खाए ला। वहीं धई दा, अब्बे खाब। जानत हऊ आज हमार पेट खराब बा, त पूड़ी छोला बनाई के लाए हऊ। अरे हम जानत रहे पेट खराब बा, बतइबो त नाय किहू है। जेका गलतिये निकारे के बा चारो ओर से निकारे। है बड़ा बढ़िया स्वाद बा, खाई लेत हई, होए पेट खराब। अरे माई, हमार पेट बहुत पिरात रहा है, हम्मे छोला पूड़ी खियाए दिहिन, काल्ह ले आइन जुल्फाहा भौजी। अरे हमार अम्मा, जैसे लागत बाटे पेचिस पेचिस ऐसे गिरत बा पेटवा में से। जितने अम्मा उनका तू टार्चर करत है, उतने में हम्मे परेशान करत हैं। आवई दया जुल्फाहा का। हे जुल्फाही, जुल्फाही। हाँ सासू माँ, आई थे। ए का बुढ़िया नर्री फारे ब्या, जब देखा तब वही देवरानी के पीछे परी ब्या। आज अगर ओका बूढ़ा कुछ कहिन ना, त अब्बे हमहिन बूढ़ा के धोई थे। हाँ सासू माँ। का रे जुल्फाही, तै हमरे बिटिया के जानत रहे कल्हियाँ पेट पिरात बा, तो का काहे त लइके गए है कि छोला पूड़ी देहे है, त सोचत है कि हमार बिटिया मर जाए खाए के, तै रहो यहीं राज राजा अकेले। ऐसे कहियो हमहू के जहर माहुर दई देबू, कहियो दई देबू, पुटुक जाबे। अब भलाई यही बा कि अपन एक बैग निकाल ले, हमरे घरे से चली जा। जात हई अम्मा, हम इनके बैग लइके आई थे। अब इनका अम्मा एक दिन रहे ना देहु। ले अम्मा, इनके बैग वैग लाई देहे। जा, तार बैग आई है, वो बैग लइ ले, हमरे घरे में से निकर जा। सासू अम्मा, जानत हऊ हमार नैहर ज्यादा बड़ मनई ना बा, सस पे हम्मे नैहरे ना खेदा, के हमार वह देखभाल करे? कहिया तू रोकड़ लइके आए के धरे हो तहार देखभाल करी, ऐसा पे इनका ना नैहरे खेदी। काव देहे रहा तहार बाप? काव देहे रहा जौन तहार देखभाल करब? जा वहीं कह दे अपने बाप महतारी से करें। जितना काम कहबो सासू अम्मा, हम कुल कमवा कइ लेब सासू अम्मा, लेकिन हम ना जाब, हम ना जाब सासू अम्मा। हट के चली जाऊ हमरे गोड़वा के लगत, ना त एक लात देब जाए को हरियन गिरबो। हे बूढ़ा, बहुत तहार तप्ता देखे, बहुत देखे। हम जौने के मारे बोलत नाय हई, देखत हई जब से आई ब्या देवरान तब से तू ओका सतौते हऊ। दहेज ना लइके आए, दहेज ना लइके आए। तू अपनी बिटियन के कै दहेज दे दे भेजे हऊ? बाटे न तोहरे पिछवा गेनी खड़ी हैं, जौन लाइक बैगवा फेंकत हैं। तोहरे कै रोकड़ बा उनका दई देबू? हमरे सबके भतरा कमाए के दे तबई देबू। आई गई, आई गई देवरानी के पक्ष ले लेटर लेटर बोले। जिज्जी, जिज्जी, हम्मे बचाइला, हम ना नैहरे जाब जिज्जी, हम ना जाब, हमरे बाप महतारी बहुत गरीब हैं, कैसे हमार देखभाल करिहें जिज्जी? जिज्जी, तू तो जानत हऊ हमरे नैहरवा के हलिया, हमरे माई बाप के लगे पैसा नाय बा जिज्जी कि हमार डिलीवरी देख लेइहें। ए छोटका, तू उठा, तू ना टेंशन ल्या। देखी तो बूढ़ा के अब तक नाई बोलत रहे, हम सोचे अब उस बुढ़िया सुधर जाए, अब उस सुधर जाए, लेकिन ये वो सुधरिहे ना। तू उठा, उठा, देखी तो कैसे निकारा थी। अरे बाबू के बहुते दुलारी, ससुर मोरी कदरो ना जान। बाबुल के बहुते दुलारी, ससुरे मोरी कदरो ना जान। अब बूढ़ा भलाई यही में बा कि कह दे गुठला बहिनी से लइके जाए, बैग धए आवे अंदर में। हे छोटकी, 100 नंबर फोन कर, यही लागे हम बूढ़ा का गुठला का टंगाई देई। फोन कइके 100 नंबर पे इतना बोल दे इंस्पेक्टर से, कह दे जौन बाटे दहेज ना पाए ही, दहेज के खातिर हमार जुर्म करत ही। ठीक बा जिज्जी, हम फोन कई देत हई। हेलो, हेलो, हाँ इंस्पेक्टर साहब, हाँ, अरे हम बनवारी घर से बोलत हई, बनवारी भैया के, उनके भैया बोलत हई। जल्दी हमरे घरे चला आवा इंस्पेक्टर साहब, हमार सास और ननद दहेज ना पाए हैं, दहेज के कारण हमें घरे में से निकारत हैं। अरे हे दुल्हनिया, हे दुल्हनिया, फोन ओन ना कर, फोन ओन, फोन रख, फोन रख, आज के बाद हम जुलुम ना करब तोरे ऊपर। अरे भौजी, आज के बाद हमहू कुछ ना कहब भौजी, लेकिन फोनवा ना करा। हे गुठली, हे गुठली, उठा बैग जल्दी, आ लेके जाओ अंदर रख घर में। हे पतोहिया, फोन ना कर, फोन ना कर, दुल्हनिया, तै तो हमार दुल्हनिया है। ए, तै हमार पतोहिया है, तै कैसे हम्मे थाना पुलिस में भेजइबे? पावर देखियो सासू अम्मा, खाली फोनवे करत भरे में तोहरे लोग के नस ढील होइगे फोने करत भर में। अबहिन के दुआरे पुलिस दरोगा आइगे होतेन, तब इनके सबके का हाल होत। ए जिज्जी, कौने मुँह से तहार धन्यवाद करी, बहुत साथ दिहु, बहुत साथ। पंचन जैसे हम्मे बड़की जिज्जी मिली हैं, ऐसे सबका जेठान मिले।